अरे साहब, चलिए। तोहरा सब भैंस चरावे आए हो कि मुर्गी चरावत हो हमार? काहे ना चराई? तोहरा मुर्गा, हमार मुर्गा है। तोहरे सब किताब बोए है का? हाँ, बोए है। का करबू? पंचायत करिया भैंस करी रहे उर्दे में। हाँ, चराऊ, का करबू तू? का करब, जब करब वही लागत है, जानबू। कुछो न कह पाउबू तू। हाँ, कुछो न कह पाउबू। कुछो कह पाउबू ना, जाना तू। हाँ। खवाबो करब, डंडा वाला मारबो करब। हाँ, अब बस इहे तो बा, आजकल के जमाना में इहे बात है, गड़ के लाइन बात है। और का? हाँ। पकड़ रे, पकड़, पकड़। पकड़, मियाँ लगे पकड़ रे, बैठी रहा करा। वाह, जदी वाह, नहीं, ना भाई, हमारे उठुम चलत रही। तो का करी बहिनी? हाँ। करी, करी। अब का करी? अरे तो केतना पता लगाए भाई। अब चलाओ, चलाओ, हाँ। चलाओ। चला, चला लिया, चला लिया। ऐसे चलाओ, वो चलाओ। पीछे रहो। चलो, तू भाई ज्यादा क्यों रहा? हाँ, पन पाए चाहे ना पन पाए। ऐसे चला, कम चलाओ ना, बहुत चलाओ। जा, जा, कर पकड़ ना। बचे ना तो तोरा सबके मारा कहाँ बचबे करे। ना मार, मार करबू, मार होए, झगड़ा करबू, झगड़ा होए। तो आजकल के जमाना में यह बात है। और का? जरूर तो और देखो। ज्यादा बढ़िया मार चलाई भाई। यही पकड़ा ही मारा इनका। काका चला। जान ले, यक्का इहे जान ले, यक्का उर्दमा ना फुला पावत बा, ना बाढ़े पावत बा, तोरे सबके भैंसिन के आगे। कभी बा लालच लागत। देखो तो भैया, यह जान लिया उर्द बोए है, हमार उर्द सब जनी चरा लिए थे, या ऊपर से लड़ता है बोले पे। अब हे नेउरा, तै आज के बाद खेते आइस। अच्छा? हाँ। जन पीछे पीछे लाग रहा था। बढ़िया है, अच्छा, ये तो बहुत मारा भी। अरे, ये बताइए तो। देखत है, बेथुआ थुआ बा, बेथुआ थुआ ना खाती है, जान लिया, बेथुआ थुआ केहू ना उखाड़ लेती। ये तो बेथुआ जामा बा। देखत है, मार भैंसिन, भैंसिन का गोड़ परा बा एहमा कुल मा। एकदम सब नाश कर दिया जात है सब। अरे भाई, अब खा जात है, का तो का करे, अब तू एकदम लड़ाई पुतारू है। अरे लड़ाई पुतारू है, कुछ आपन गलती माने के चाही। नहीं, गलती ना मानब। हाँ। और अबे का? और खवाई जाए। अब और खवाई, तू जतने लड़बू, उतने खवाऊ। का करे, सीधी है, अब्बा हमारी जगह करो, दूसर मेहरारू हुअत ना, तब भैया जान लिया, उकली बुकली बक्का, तब जान लिया, तोरे सबके समझ में आवत। उकली बुकली बकती, उनका ही पटक के मारा जाए। हाँ। चाहे जे रहे। तो सब भाई खेतवन गिर रहा है, चारों कने और का भाई, अकेल है, वो हमरे सब चार जनी है। तीन जनी है। बस वही तो सब जनी बोलती है, हम अकेल पड़ी है ना। हाँ। अब बोलियो ना ज्यादा का जान, हाथ में डंडा बा। अकेल पड़ी है, वही बोल ले जितना बोले खुए। एकदम यह जान ले, सत्यानाश कइ दिहिन हमार सब जनी। सत्यानाश का करे, हाँ। करे ना का करे, हम उखाड़ ले, पकड़ ले, उखाड़ ले। तू ले जा। अब बोरिया ले आवा करा, उर्दा यह जान ले, तूर लिया करा। नहीं, वो तो का करे, तू लोग झगड़ा करते हो, खा ले, का करबे, तू के। हाँ। हम ना बनौबे। काहे? लड़त तो हऊ एतना। करिया ये तू तूर खावा जाए बा। हे, ई बता, के का भैंस हमरे ओतु माली रही? दुनिया हाँ? के का हली रही? के का भैंस हली रही? बोल दिया, दुनिया के का हली रही? हमें कौन पता बा भाई, हम तो अभी का अरे, यही हाँ, देखा ना, देखा था, सब चरे बा। नहीं, हमें ना मालूम बा भाई, कि हम अभी तो हम आवत हैं, हमें सही ना मालूम बा। पता ना। तू ही चलावत है। भैया रे, हुआं से आवत है, पर नहीं देखी तू। अरे हम तो अब देखे थे, हम तो आवत हैं अपने रास्ता, अपने सीधे रास्ता, हमें कौन पता बा यहाँ के ऊपर बाकी ना। इनका उनका चल रही सब। देखा था, सब ये जान लिया कि चरा ली, हमारे बताओ गलत करते ही ना है। भाई तो गलत चल, गलत करते। आ देखा दे तुम्हें, आ विश्वास ना पड़े, देखा था सब ऐसी कुल चरा बा। हे भैया, हे। आओ तो देख लिया। या। ई दौड़ी। अरे का देखी, वही वाली चरा बाटे है, ना, ना चरा बा। हाँ, वह देखत है, या, ऐसे कुल देखत है, सब एकदम चपर डारी। चारों को नो देखा। चपर डारी सब। आजकल का निकाय जमाना ना है ना। ए, देख भैया, मार फुरे फुर। आजकल भैया निकाय जमाना ना है ना, देखत है, ऊपर से चरौकती हैं और बोले पर लड़ती हैं। केतना लड़त है, बेथुआ थुआ बा, बेथुआ थुआ ना केहू जनी उखाड़ पावत है, उखाड़, उखाड़, ओकर दी खाली हुआ, उर्दा खवावे का तेज है, भैंस खोल दे हैं, और बैठ बैठ मेरे पंचायत करी हैं सब, एकदम दिमाग खराब कर दे हैं ये सब। अब्बा जात है भैंसवा के लगा, आ का खेत में भैया भैंसा चरत बा, जाई वहू देखी आई। हियाँ ते सब जान के चरावत है, उ त मान लिया भैंसा, भैंसा हुआ बाई करे, छुट्टा छूटे बाटे। जाइत है भैया, आजकल के जमाना बहुत खराब बाटे।